मोटका दुलहिन, ए दुलहिन, ए मोटका दुलहिन। का हो अम्मा, केथुक ताई बलाई हू? अरे दुलहिन, हम ई पूछत हई, ई नौरातमवा भूखी हयू? नवरातम का उपवास करे हयू? हाँ अम्मा, हम त 9 दिन से भूखी हई, आज अट्ठमी हुए। अरे त दुलहिन, देरी काहे किहे हयू? जा मंदिरे चली जा, माता रानी के दर्शन वर्शन कइके चली आवा। झगरुक दुलहिन अबहीं काय रही बलावे, जा वही के सथवा चली जा। अहे दुलहिन, जाए लागिउ त वैसे एक लोटा जल लइ लिहु, और दुइ चार ठो अड़हुल का फूल लइ लिहु, अगरबत्ती लइ लिहु, कपूर लइ लिहु, और जाए के नीमी के पेड़े मा जल छोड़ दिहु, और शीतला मैया खूब नीक के पूजा पाठ कइ लिहु। हाँ, हाँ अम्मा, आज त अट्ठमी हुए, आज त शीतला माई के, भगवती माई के सबके पूजा पाठ कइके तबे लौटब। अच्छा, ई बतावा मोटका दुलहिन, भूखी पियासी हयू, बनवरिया तोहरी ताई कुछ लाए वाए बा कि नाय? फल फलाहार? नाही अम्मा, उ कुली तो नाय लइके आए हैं। अहे अम्मा, का करबू फल वल मंगाए के? अब 8 दिन त बीतिन गवा, एक दिन और बचा बाय, कैसे कैसे इहो बीती जाए अम्मा? अरे नाही दुलहिन, फला लाउब तो बहुत जरूरी बा। बतावा, तू 9 दिन से उपवास हयू, अब आजो ना कुछ खाबू तो तोहरे कमजोरी ना दबाई ले? अरे अम्मा, देवी माई के नाव से भूखा रहे पे भूख ऊख नाई लागत। और जब खाइन ले तो भूखा रहे कौन फायदा? अरे हमार मोटका दुलहिन, तोहार बतिया सुन के तो हमें बहुत खुशी हुअत बा। लेकिन दुलहिन, हम मानब ना, फला जरूर मंगाउब तोहरी ताई। नाहीं बहिनी, टोला पड़ोस का मेहरारू इहे कहिहे कि हो देखा, फलानी के पतोहिया भूखी बा और फलानी अपने पतोहिया के ताई फलो फलहार नाय मंगाई। तो दुलहिन, तू चिंता ना करियो, हम बनवरिया से कह के तोहरी ताई फल फलहार कुल चीज मंगाई दिया थई। बनवारी, ए बनवारी भैया, बनवारी, तनी हियाँ आवा भैया। का कहत है रे माई? अरे ए बनवारी भैया, हम ई कहत हई ना, मोटकी 9 दिन का भूखी बा, तो तनी बजरिया चला जा और फल फलहार लेहे आवे करी ताई। अरे रहाई दिया अम्मा, बिना मतलब का काहे परेशान करती है? अरे दुलहिन, का झूठे परेशान हुअत है? भूखी पियासी है, अब्बे कमजोरी होई जाए, तोहरे चक्कर वक्कर आए जाए, और कहूँ तू गिरी उरी जाबू, तो तोहरे माई के कवन जवाब दियब हम? नाही अम्मा, हमार तो बचपने से आदत बा बरत उपवास रखे का। हाँ, हम छोट के रहन तब्बे से भूखी रहती रहन। हमार माई कुछ ना कहे, तू डरा ना। जब हम नीरा जल उपवासवा रख लिए बा अम्मा, तो का करे तू बिना मतलब का खर्चा करावती है? रहै दिया हो झिनकू के बापा, फल वल रहै दिया लावै का, हम वैसे भूखी रह लियब। तै का कहत है माई, फला वला ले आई कि रहै दी? बनवारी भैया, हम तो जौन कहे के रहा तवन कह दिहन, अब दुलहिनिया से पूछ ही लिया का कहती ब्याय। तब का कहत है मोटकी, जाई बजरिया, जाई बजरिया जाए फला वाला ले आई? नाही, रहै दिया झिनकू के बप्पा, रहै दिया फल वल लावे का। मोटका दुलहिन, आज तोहरे ऊपर हम बहुत खुश हई। जब नाय फला वाला मंगावे के बा तो एक काम करा, जा देवी माई के दर्शनवा कइके चली आवा जल्दी। अब हम तो काली माई से यह प्रार्थना करत हई कि जेका भगवान पतोह दिए, तोहरिन खान दिए, एतनी संस्कारी, एतनी सुशील, एतनी कर्तव्य, एतनी सहनशील। अच्छा, अब जा दुलहिन, जा, नाय देर हुए, जा माता रानी का जला वाला चढ़ा के चली आवा। का बताई बहिनी, बूढ़ा से तो लंबा लंबा हाँक दिहन। उ तो बचपनवे से हमार भूखा रहे का आदत गया है। और सही बात तो ई बा बहिनी कि हम आधा घंटा उपवास नाई रह पाई थी। अब का बताई बहिनी, देखावा के चक्कर में फलौ लावे के मीने हाँ कई दिहन। चला कौनो बात नाई ना बहिनी, यह देखा चाट मंगाई लिहे है, चाउमीन मंगाई लिहे है, और बढ़िया गरमा गरम पकौड़ी मंगाई लिहे है कलुआ से। और लुकवाए के धई देहे रहन। पहिले चलत हई बहिनी, एक एक प्लेट खाई लेब, पेट वेट भरी जाए हमार, तब वही लागे जाए के पूजा पाठ करब। अब फिर पूजा कइके आउब लौट के, तब वही और धरे है दू दू पत्ता, तब ओका खाई लेब। आई हाँ बहिनी, कौनो बूढ़ा देखतिया है। अच्छा भवा रहा बहिनी कि टाइम पे कलुआ चला गा रहा बाजार और चाट वाट मंगाए के धई लिहे रहन, नाहीं तो बहिनी हमार तो एकदम कमजोरी आई जाते, गिर जाइत, जान लिया बेहोश होई जाइत ही हम कुछ खाइत नाहीं तो। लावा बहिनी हाली हाली खाई ली, जाई पूजवा करे, नाहीं बुढ़िया कहे काव करे लागी मोटकी। चटवा तो खाई लिहन बहिनी, लावा पकौड़िया खाई ली हाली से। अरे बहिनी, अबहीं तो पेट में टिंची हराहरी परी। लावा एक प्लेट चाउमीनियो खाई ली, तब वही लागे जाके पूजा पाठ करी। लिया बहिनी, फरहरी हमार होई गई। अब चली तिनची माई रानी का पूजा पाठ कइ ली। लिया बहिनी, एक लोटा जल लइ लिहन, दू ठो अढ़उले का फूल लइ लिहन। अब चली निबिया के पेड़वा जला ढारी आई, अब तब के जाई मंदिर में पूजा कर आई। अब का बहिनी, हमका केउ चटवा पकौड़िया खात दिया खियाबे? सब तो इहे जानत हइन कि बड़की जिज्जी भूखी है। अरे का हो बड़की जिज्जी? अरे बड़की जिज्जी, कहाँ इतनी देरी लगाए दिहू? कब से हम तुहका अगोरत हई। अरे दखिनहा बहिनी, जनती नहीं हऊ, आज हम भूखी पियासी हई। अब उपवास हई, तब घर के सारा काम कई के, कुल निपटाई के तब वही लागे आवत हई। का बताई जिज्जी, तोहरन मारा हमहू रुकी रहन। कहन जिज्जी आए जाए तो सथवे जाई, दोनों जनी सथवे जला चढ़ाए आई। चला जिज्जी, बहुत देर होत बा, चला जल्दी जला चढ़ाए आवा जाए, नहीं तो बहुत भीड़ होइ जाए। हाँ हाँ, चला दखिनहा बहिनी, चला। बैठी बाटी निमिया की डार माई दिया दर्शनवा। बैठी बाटी निमिया की डार माई दिया दर्शनवा। हे जिज्जी हे, लागत बा माता रानी परकट होती है। हाँ रे दखिनाही, सही कहत है, देखत है निमिया के पेड़वा हिलत बा। गावा जिज्जी गावा पचरवा, जब ले खुश होई के माता रानी निखरी पड़े। आ दर्शन वर्शन कई के तब चला जाए दोनों जनी। बैठी बाटी निमिया की डार माई दिया दर्शनवा। जब जब कहबू फूल चढ़ौबै, जब जब कहबू हार चढ़ौबै। अरे जब जब कहबू फूल चढ़ौबै, जब जब कहबू हार चढ़ौबै। दियबै लवंगिया कै धार माई दिया दर्शनवा। दियबै लवंगिया कै धार माई दिया दर्शनवा। आई बाटी तोहरे दुआर माई दिया दर्शनवा। अरे बस करा हो दखिनहा बहिनी, का यही दिन पचरवे गावा जाए? अब होई गा, माता रानी खुश होई गई। ई तो कहा जिज्जी कि काली माई के चौरवा नगीचही रहा, जल्दी से आए के पूजा पाठ कई लिया गवा, नहीं बड़ी देर होई जाए। अरे जिज्जी, ई कहा कि अपने सब संस्कारी है, पूजा पाठ में अपने सबका मन लागत है, नहीं आजकल के बिटियन पतोहन का देखती है, उनके सबके तो पूजा पाठ करइन का नाय मन कहत। सही कहती है दखिनहा बहिनी, आजकल के जुग जमानवे उहे चलत बा। ए जिज्जी, जानत हू, दुर्गा माई के पंडालवा में जब आरतिया होत है तो केउ देखाई नाय परत। और राम ध कहत है जिज्जी, जैसे आरतिया खतम होए वाली रहत है और प्रसादवा बटे शुरू करत है, ऊ भीरी, ऊ भीरी मनई, ऊ भीरी, तुमसे काव कही जिज्जी। अरे बहिनी, आजकल के मेहरारू पूजा पाठ करे नाय, खाली दुआना चाटे जात ही। तब का जिज्जी, गजब जुग जमाना आइगा। अरे जिज्जी, तू नाय जानतू जुग जमाना केतना खराब चलत बा। अरे बहिनी, देखत है, यही गाँव में देखत है, आजकल के दुलहिन डोली से उतरिन नाय कि दूसरे दिन मुँह खोल देइ है। हाँ, सबके सामने मूड़ खोल के चले लगी है। देखती है जिज्जी, हमरे सबके मूड़े पर से अबहीं अचारा उतरत नाय। का करी बहिनी, ओढ़े तो हमहू रही थी, मुलई है हमार जुरावा जौन बड़क के बा, यही से सरक जात है। आ जाए दिया जिज्जी, आजकल के पतोहे पूजा पाठ काव करिहैं, फैशनवे से ना छुट्टी पइहैं। मुला जिज्जी, जेका पूजा पाठ करे के बा, उ तो करबे करत है। अब इहे देख लिया दखिनहा बहिनी, हमहिन का देख लिया, बिना नहाए, बिना पूजा केहे, मजाल बा कि एक अन्न मुँह में डाइली। हाँ, हाँ, जिज्जी, उ तो देखती नहीं है। अब जानती है दखिनहा बहिनी, एकदम निर्जला उपवास है हम भूखी, निर्जला उपवास, पानी तक नाय पे है। बल्कि बहिनी, हमरे सास कहबो किही हमरे झिनकू के बापा से कि जा फल वल लाए दिया दुलहिनिया की ताईं। मुला हम मिनहा कह दिहन, हम कहन कि एक्के दिन भूखा रहे के बा, एक्के दिन और बचा बा, त का बिना मतलब खर्चा करावत यहाँ। अरे जिज्जी, एक ठू बतिया नाय सुनी? कवन बाती दखिनहा बहिनी? अरे जिज्जी, फलाने के बिटिया भाग गई। आहि रे मोरी मइया, कवन फलाने बहिनी, वनही तोहरे बगलिया? हाँ, हाँ जिज्जी, हमरे बगलिया। अरे जिज्जी, उ सब कहिए से चलता रहा चक्कर, मुला एक झटके में भाग गई, केउ पता नाय चली। आ छोड़ा बहिनी, हटावा, हमसे तुमसे कवन मतलब बा, है नहीं तो। अरे जिज्जी, जुग जमाना इतना खराब चलता बा कि काव बताई। देखती है, चार चार लड़का के महतारी भागी भागी चली आवती है। के बहिनी? जाए हमार जिज्जी, तोहरे बगलिए घटना हुए, तुहे पता ही नाई ना। केकरे घरे बहिनी? अरे जिज्जी, बेचू के दुलहिनिया चार लड़िका छोड़ के भाग गए, का जानी केका लइके। अरे मोरी मइया, भतार काटो के भगाइन का रहा त का करे, चार चार लड़िकवे छोड़ के भागी, लइके भागी होती। अरे जिज्जी, जुग जमाना इतना खराब बा कि कुछ कहा ना जा सकत। अरे दखिनहा बहिनी, तब तू जनबै नाय करतू, यहमा नई बात कवन ब्या। अरे उ अबकी नाय, तीन चार दाईं पहिलवो भाग गई रही। अरे मोरी मैया रे, चला छोड़ा हटावा बहिनी, अपने सब पूजा पाठ करे आए हई, चाहे केहू लड़िका लइके भाग जाए, केहू छोड़ के भाग जाए, अपने सबसे कवन मतलब बा, है नहीं त। हाँ जीजी, ई सब छोड़ा, जे जैसे करे वैसे भोगे, है नहीं त। जीजी, एकाध ठो पचरवा गावा और चला जाए घरे। निमिया की डाढ़ मैया डालेली झूलुहवा, हो कि झूली झूली ना, मैया मोरी गावेली गीतिया हो कि झूली झूली ना। निमिया की डाढ़ मैया डालेली झूलुहा, हो कि झूली हो झूली ना, मैया मोरी गावेली गीतिया हो कि झूली हो झूली ना। अरे जीजी, ऐसे चुपाई मार के चलती है, नीक नाय लागत बा। माता रानी कौनो भजनिया गावत बजावत चला। मैया मोरी अइहैं भवनवा हो, लाल चुनरी चढ़उबे। मैया मोरी अइहैं भवनवा हो, लाल चुनरी चढ़उबे। चला बहिनी, पूजा पाठ कइके चली आए। अब बहिनी बड़े मौके पर जान लिया घरे पहुँच गए। बूढ़ा हमरे हई नाय, गए हैं कहूँ गउँवा मा, का जानी खेते गए हैं बहिनी कि का जानी कहूँ गउँवा मा गए हैं। का बताई बहिनी, एक पत्ता चाट, एक पत्ता चाउमीन और एक पत्ता पकौड़ा खाए के गई रहे। मुला बहिनी, जात जात लौटत लौटत हमरे बहुत जोर से भूख लाग गए। चला बहिनी, पूजा पाठ त होइन गवा बा, लावा अब हाली हाली चाट वाट मंगाए रहन जवन खाए वाए ली। अब खाए वाए के दुआरे जाए के बैठ जाई। हाँ, जौने हमरे बूढ़ा आवे, त इहे जाने कि नीरा जल भूखिन बा मटकी। अरे बहिनी, एकदम गरमाई बाय चटवा बहिनी। बुढ़िया जानती होए कि हमार पतैया नीरा जल भूखी बा। आ हियाँ हम खाए पी के टना टन हई। चलत हई बहिनी, खाए वाए के बैठब दुआरे। आई हाँ बहिनी, बूढ़ा कहती रही कि आज तू भूखी है तो आज कुल काम हम करब। चलत हई बहिनी, खाए पी के बढ़िया बैठब आराम से। अब बूढ़ा अब्बे बनउबे खवउबे करिहे सबका। हाँ, नहीं त। चला बहिनी, छुट्टी पायन, आज न घास लावे जाब, न कोयर काटे जाब, न गोबर बहावे जाब। बूढ़ा अब्बे करबे करिहे। और जानती हइये है कि मटकी भूखी बा, तो हमका कहबे न करिहे बहिनी कि जा मटकी ई कइले, ऊ कइले। बढ़िया चाट वाट खाई के मस्त चलत हई सोउब। अब बूढ़ा चले काम करे। हमार तो मजा ही मजा बा बहिनी। अब्बे संझा के फिर मंगाई ली अब कलुआ से। हाँ, चाट चाउमीन कुल चीज। धनवा पीट के धराई बाटे बोरिया में भर के। एक झोरा भर के दियब कलुआ का, वतने में त ढेर के चाट चाउमीन I जाए। का बताई बहिनी, मजा ही मजा बा हमार ऐसे ही। मोटकाऊ नहीं के, तू हमरे साथे हेरा फेरी करती है। अरे हमारी बहिनी, हमार बुढ़िया इतनी जल्दी कैसे आइ गई? अरे दादा रे दादा, झिनकुआ का बापा देख लिहिन। अरे जीजी, हमरे सब देखत हई। आही रे हमारी मैया, ललकियो दखिनही देख ली। चाट समोसा खाए के बैठी है मोटका। चला अब गोबर वोबर बहावा, जाए के घास वास काट के लइके आवा। अब हाँ, अबहीं मांजे ना है, जाए के बर्तन मांजा, पोछा लगावा, अब खाना बनावा सबकी ताई जल्दी। मोटकाऊ, हमसे कही कि भूखी है, अहिया चाट चाउमीन कटत बा।